एक समय रही जौन आटे, अगर इंसान खेते में लैट्रिन करे बैठा रहत रहा तो डब्बा लेहे पहुंच जात रहा शौचावे। बड़का प्रधान बन गया है निपोर चंदी। ये अगर हमरे मौजा में न तोहका अबकी हम बताइत है, मार के तोहार पिछवाड़ा ना मुरब्बा कइ दीन न तो हमरउ नाम नहीं कल्लू उर्फ कालिया। तू वहाँ बिना पेनी के लोटा। के सियार के मोहे राम राम, जौन मनई हमसे सुखते बोलत ना, बिट्टी बिट्टी। प्रधानी के लहर चलत बा गौवा में, गौवा में। देख प्रत्याशी फाट परत बा पौवा में। बैठ के गनोई गाया बस ठीक बा। मनई का चला जाई देश परदेश, तनिक पैसा कमाई ली। देखा देश परदेश जाए कमाए हमारे दुश्मन, हम बैठ के पेई पानी। दुई महीना के बाद ही आए, नहीं लड़ब प्रधानी। तू प्रधानी लड़बे, आए? और का? बड़े बड़े हार गए, गधइया कइस केतना पानी। सबके प्रधानी देख ली, तोरे बाकी बा। अरे तो तोका हियाँ हौसला हमार बुलंद करे चाहे तू आए बाटू हियाँ। अरे बड़े बड़े हार गए तो हार गए, लेकिन हमहिन देखो एक दिन जीत के दिखाउब तोका। तू रहा दा जीते क, ठीक बा, घरे क धन परारी में ना मिलवा, जौन दुई पैसा कमाए के रखा बा उहो गंवाई द्या। न, हम पैसा वाली प्रधानी लड़बे न करब, सबसे वोट मांगब भैया, फ्री में हमका वोट दे जा, हमका जितावा। अबकी जिताए देबे, तोहार से एक काम कल्याण एकदम कई देब। जितना तहार यार दोस्त बाटे ना, सब पियाऊ बाटेन, ठीक बा? तोका संझा बुला लिए, कहिए यार हियाँ पार्टी करा, हुआँ पार्टी करा, कल के तोहका वोट हमार फिक्स बा। अरे तो पार्टी करे रहबे तो वोट फिक्स रहबे करे। हाँ तो तोका पार्टी ना करे के बा, ना घरे जाए के बा, क्योंकि ना पार्टी करे के बा। चुप मार के जा परदेस, पैसा कमा। प्रधानी के चक्कर में ना पड़ो, नहीं ठिकाए ना, इहो जान ले। हाँ, चला ठीक है, तू जा, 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 हमार दिमाग ना चाटा, समझत या कि नहीं? तहार दिमाग हम ना चाटे दे, तू हमार दिमाग चाट के रख दे बाट्या। बहुत बोलत है। अरे भैया, अरे तनी रुका यार, आई गे भाई। का हो निमरू, ई बतावा, तोहका बाप पूत का देखात नाय का? का तोहरे अखिला चितैत का जौन? जब देखात है, तो कुल घरौ जौन नहात है, धोवत है, नाक निकुरा रगड़त है, उ पनिया बह के हमरे दुअरवा की जात है, उ ना देखात? एक बात सुन ले कल्लू, सब दिन उही क पानी बहाबा, उही क बहे, ठीक है? ऐसे कैसे बहे? बताए बैठा है, इतना हेलबा होइ गया है। हाँ, तो उ तोहार जमीनियो न बाटे, इहो ध्यान रखा। नहीं, तोहार जमीनी आटे। ना हमरे या, ना तोहरे या, उ सरकार का है जौना। कमल सरकार, अंजर न बंजर, देखाइत का बाटे का नहीं। अबे, ई तो सुखते समझाओ त समझ जा ना, जौन दिन खोपड़ी आउट होई ना, ओ दिन लाशई गिरे बस, और कुछ न होई। तू कुछ न कह पउबे, देखित का करत है। चला ठीक है, जात है प्रधान के लगे कागज निकलवाए ही, अबहीं समझ में आई जाए आज। अरे जा यार, जेकरे लगे जाए क हो जा तू। बड़का निपोर चंदी होइ गया, मतलब तोका सब जने के एक लोटा म काम ना होता है। देखी थे, दुइ बाल्टी भरबे, अड़ाई देबे, फिर एक बाल्टी आई भरी, अड़ाई दी। जना साला पानी, पानी मेर हेलबा कई जाए है। का करबे तू, चाहे हम एक बाल्टी अड़ाई, चाहे 10 बाल्टी अड़ाई, तोसे का मतलब? ज्यादा मूड खराब हो कौन दिन ना तो नलकवे उखाड़ के फेंक दे। तुहूँ खियाँ से उखाड़ के फेंक देबे। नहीं तो हमका उखाड़ फेंकबे? नहीं, फेंक ना सकी, तू नलका उखाड़ के फेंक देबे। चला जा, चला जा, वहीं बताई तोका हम। अब की जौनन दिन खिसियाने गुरु, वही दिन मारब तोहका हम पक्का। अरे हे, ई बताओ, हमार ओकर झगड़ा होत रही तो छोड़ावे नहीं आई सके? का करे आइत हुआँ, अपन शकल देखावे आइत का? जगह जगह तू होड्डो रोपे रहत है, मुँह तो चलत, हाथ तो चलत ना, तो हम का करे आइत हुआँ? अरे पगलाई गया है का? हाथ चलाए बड़कवा नाई ने। हमहू सोची सारन के जौन आम मुहन से जौन आटे बोल के दाब दी, दब जाए, ना दबतन तो हम खुदे दब के चला आई थे। का करी? का दिन ना तू बहुत भरा जाबे, इहो जान ले। अच्छा, फालतू बोला ना, कागज ओगज ओका कहाँ है, हम जाई प्रधान हियाँ बताई। हम कहा थे प्रधान के चक्कर में ना पड़ा तू। तो साला पता ना है का होई गया है, और मोटर चलत ना है ना, अब पानी कितनी बड़ी समस्या है, का बताई हमरे घरे। ये तो ससुरी कहीं यार टंकी में पानियो खतम हो गया है। मुंशी के फोन कह रहे लाइन मैन बुलाए के का दिखा जा, पर नहीं जौन करी हमइन करी, सब बेकार हैं। प्रधान जी नमस्ते। अरे भैया नमस्ते। कहा थे प्रधान जी, एक काम रहा। अरे भैया बस बैठे, हम आवत है। कहा थे प्रधान जी, थोड़ा जरूरी रहा। अरे यार भैया बैठे, आवत है यार। ठीक है। बतावा ले ना, सबकर जौन है, खाली बैठा रहिए, कोनो काम न पाइए, तो आज दिए प्रधान के लगे, प्रधान जी एक काम रहा। प्रधान अपने घरे काम में खुदे उबियान रहत है। एक तो साला प्रधनवा इतना हरामखोर इंसान है ना, एकरे साले खिया जब भी आवा, कहे चल के बैठा आवत है, चल के बैठा आवत है। हियाँ आई जा तो जौन आटे दुनिया भरे कहो, का बा मंतर पढ़ता, कतो हमका कुछ तो उल्टा सीधा ना कहा था। अरे नहीं प्रधान जी, उल्टा सिल्टा बोली तोहरे दुश्मन का, हैं? जौन की तोहका देख के जलत हैं। अरे चला ठीक है, का समस्या है बतावा। समस्या यह है, आज जौन कहे रहे जमीनिया नपवाए के लइके आए ही, तो हमरन पक्ष में आया है, तू जौन नलिया कहे रहा ना, हाँ, हाँ, हाँ। उही के बनवाई दे। चला ठीक है, अब देखा भाई, हमहू जौन आटे लिख पढ़ के भेजब आगे, पास होइ जाए तो जौन बनवा देब, नाहीं भैया 5 साल लखे। 5 साल काहे के लखी? प्रधानी जब लड़त रहा है, तो हमरे खिया आया तो हम कहे, यह कई बात यह है प्रधान जी कि हमार जौन पानी देखत है, रस्ता में बहत है, ई पानी के निवारण कइ द्या। तो कहा, ठीक है। अब कहता, 5 साल देखी। अरे तो भैया, निवारण तो भा रहा न। अब तू मंगरू जौन आटे हमेशा लड़त हाथ, का करी बतावा? कोई एक बित्ता जमीन ना तू छोड़े के राजी है ना होए, तो का हम अपने खोपड़िया कहीं नलिया लइ जाबे यार? नहीं, नहीं, एकदम सटीक रहे अगर ओकी लइके जाबे तो। देखा, यहाँ आया जौन समस्या के समाधान करावे, अब समस्या ना बढ़वावा, ठीक है? समस्या नहीं बढ़ावत है, समस्या बढ़ावत है आप। हैं? आपके जान लो पिछवाड़े में ज्यादा खुजली हो तो बता दे, हम दवाई लगवा दे, लेकिन हमार नाली काम कराए दे। ए बिना कि इतना पानी में हमसे जाइत आइत है वही कहीं। हाँ, तो का करी अब हम? तू सबका जौन आटे, जब पास भरे ना भरे दे है, कचर कइ दे है, अब जौन ना पास हो गया, तो आज जौन आटे हमरे मूड़े क बार नोचता है। अच्छा, मतलब अब बार नोचे लागे। एक समय रही, एक समय रही जौन आटे, अगर इंसान खेते में लैट्रिन करे बैठा रहता तो डब्बा लेहे पहुंच जात रहा शौचावे। याद है कि नहीं? याद है? तू तब प्रधानी लड़त रहा है। आज हमसे आए ही तोरे घरे अपने समस्या के समाधान करावे तो ढेर के कानून बतावता। नहीं, अब हमरे सबके कुल गलतिये रहत है भैया, जौन कटो चकरोट पास करावा ससुरी कहीं जौन आटे फलाने कहीं हम ना बने देब, ढेमाके कहीं हम ना बने देब। आई बतावा, बनवाई तोहरे सब बिना तुहिन सब आवत जात है। अब बतावा, नाली बनत रही तोहरे दू तीन घरे के पानी जात का हमरे घर के पनिया जात हो की? हे प्रधान, ढेर के उल्लू जिन सीधा करा, हैं? आई जाइत थे हमसे 2 लाख के काम तो कराई के 8 लाख रुपये निकाल लेत है कच्चे से। ओमा के का उल्लू सीधा हो तोहरा? नहीं, नहीं, के 2 लाख रुपये निकाले बताओ ता? पूरी लागत देखाई जौन आटे, ठीक है? हाँ, लागत फला फला जगह है, इतनी लागत लगी है, इतना काम हराम के रुपया ना खाई था। हाँ। तो अगर तोहरे सबके देख में लागत हो, प्रधानवा हलोर के धई लेता है। अरे कैसे प्रधानी चलावत है, हमसे पूछा, हम बताई तो का? नहीं, अब की पूछब ना, एका काम हमार 2 दिन के अंदर होइ जाए के चाही, नहीं आगे अधिकारी के लगे पहुँचब। और उहो ना काम होए तो अब की हम खुदे लड़ब प्रधानी। प्रधानी लड़ब भैया, जौन आटे के बस के नाई बा, ठीक है? हाँ, तो तोहरे बस के नाई बा। हाँ, और ई नाली कोनो मूरी गाजर ना बा कि जा जौन आटे तुरंत तौला के लइके चला आवा। हाँ, उहे चार ठी चमचा पाल लेहा, उहे संझक पार्टी पुर्टी कइ के पड़ा रहवा करा, मौजम का होता है, कुछ पता ही नाई रहता है। नाई, तो इन सबका पता है, हियाँ आया जौन समस्या लइके जौन हियाँ कचाही करता है। बड़का प्रधान बन गया है निपोर चंदी। ये अगर हमरे मौजा में न तोहका अब की हम बताई थे, मार के तोहार पिछवाड़ा ना मुरब्बा कइ दीन न, तो हमरा नाम नहीं कल्लू उर्फ कालिया। अच्छे अच्छे के मुँह में करिखा लगा दीन, तू कौने खेत के मूरी है हो? ई साला कल्लुआ का बरबराता है प्रधान के बारे में? जा, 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 हे भैया, जा, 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 प्रधान बैठा है, एक कटोरा तेल ले जा, गोड़वा फैलाए और पूरा गोड़वा मालिश कर दे, जा। कैसे बोलत आबे कल्लुआ तै? ओइसे बोले वाला काम है करे यहाँ यार। बतावा, 4 साल 10 महीना होइ गया प्रधानी करत, आज तलक हमरे घरे के नाली के स्थिति सही नहीं, पूरे खड़ंजा पानी बहत है, कौनी की जाई आई हमसे। अरे होई जाए सही, प्रधान के बारे में ना कहे के चाही, प्रधान बहुत नीक हैं। नीक रहे घंटा, ये काम नहीं करे यहाँ। अरे यार, कैसे ना के यहाँ काम? कौन काम करे यहाँ? अरे यार, एक हमका कॉलोनी दे यहाँ। वाह, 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 वाह भाई वाह भगत, एक ही कॉलोनी पे इतना गुमान तो है, इतना गुमान। पांच कॉलोनी खाई गैन झगरू प्रधान, पूरी जनता परेशान। समझे भगत, तू वहाँ बिना पेनी के लोटा। अरे यार भैया, काहे नाराज होता है यार, तोहार कमवा होइ जाए। अरे कमवा हो चाहे न हो यार, अबकी कमवा हम वैसे कराइ लेब यार, अबकी लड़ब हमहू प्रधानी, देखित कैसे जौना नहीं काम होत। अरे यार, प्रधानी लड़े बिना ना करेजा होए के चाही। अरे करेजा, करेजा के 12 गोली, हमरे यहाँ डबल करेजा। समझा, हम, हमार मेहररुआ दुइनो मिल के लड़ब प्रधान। अरे सढ़ुआइनियो के बोलाइ ल्या ना, तीन करेजा होइ जाए। भगत देखा, होश में रहा, ठीक ठाक से बोला, हम बदतमीजी नहीं करते, तू जिन कर। अरे यार, कौन बदतमीजी करता है? हाँ, तो फिर फालतू ना बोला, और नहीं प्रधान के चमचागिरी करत है, जाए करा। अरे यार, कल्लू भैया, रुक गया यार। का करी? सढ़ुआइनिया के बोलाइ लेबे ना, हाँ। हमहू तोहरे साइड होइ गया। अच्छा, ज्यादा फालतू बोले ना, बता देते हैं। जेकरा साइड आओ ना, एक साइड जा, जा बैठा, गोड़ फैलाए। अरे जात है ये। कहो प्रधान, झगरू प्रधान, एक तो जब देखा ये वही चूल्हा में ओलियान रही, गाँव के हाल खबर हम ली सब, अब प्रधानी ये करे। नमस्ते प्रधान जी, नमस्ते। यार भैया, गोड़ ओड़े ना गिरा करा भाई, तू हमसे बड़ा है। कहो भगत, कहाँ रहे यार? तोहरे कहे फोन करते तो फोन स्विच ऑफ बा यार। हमार मोटर खराब होइ गया, कितना परेशान है हम, तोका पता है कुछ? अरे यार प्रधान जी, तू तो ही घर में घुसुरा है, हम गए रहे गाँव माहौल देखे। ए भैया, काव माहौलवा है गाँव के यार, काव पता चला? के के पलड़ा भारी है? माहौल बहुत खराब है प्रधान जी, तो है। अबकी चार प्रत्याशी नया खड़ा होत। अरे यार भगत भैया, हे देखा, ऐसे मारब मसवन खान, ऐसे मीच के बहाए के, ठीक है, वो सब हमरे आगे धूल है न यार। सबका तो मसल देबे, लेकिन एक प्रत्याशी ऐसा बा ना कि ओके कुछ न कबू बता। आई कवन आ धरती पैदा हो गया है जौन झगरू प्रधान का टक्कर देता है हो? कल्लुआ है। आई सरवा, ओका इतनी बड़ी करेजा ना है ना कि हमरे सामने टिक जाए। अरे यार प्रधान जी, तू करेजा के बात कहता है, ओकरे दू दू करेजा है। कैसे हो? कहत रहन एक हम, एक हमार मेहररुआ, और हम दिमाग दे दिन, हम कहे एक कलेजा और लगा ले। कैसन बे? हम कहे सढ़ुआइनियो बोला ले। ससुर के नाती नहीं के खाता, हमारे माहौल बनवत है ओके। अरे प्रधान जी, माहौल ना बनवत है। नहीं तो तू दिमाग दे दे, बतावत है। और लड़की जात यही, आजकल के लौड़क जनते है, लेह कुकुरिन खान पीछे पीछे लग जाइए सारे। अरे तो का करी, तोके कब से कहते सढ़ुआइन बोला ले, ना बुलावता। अरे यार भैया, हम अपने दम पे करी जौन करी, ठीक है? वह हम दिमाग दिन सढ़ुआइन आए जात, जान पटाइन ली हम। लगा यहाँ तू ही दिमाग में, ठीक है? बताओ। मारे दिन ना हम तो साथ छोड़ दे, प्रधान बता देते ही। अरे यार भगत भैया, मारी ना यार, सवेरे जान ले दिमाग खराब है, गुस्सा का कहाँ कोई जाते, हमका कुछ पता ही ना चलता है। अब का बताई यार, अब एक समस्या कम रही मोटरी वाली, दूसर समस्या पैदा होई है ससुरी। चला ठीक है, मोटरिया देख लेते हैं। हाँ चला ठीक है, ओका देखा। हाँ ना, ले पकड़, एक कागज लइ जा, एक पेटी में रख दे। अभी कागज निकले तब, जब हम प्रधान बन जाब तब। का बा बतिया, का बा बतउबे? बतिया का, लइके गए रहे दुनिया भरे तीन पाँच पढ़ावत है, अब होइ जे, तब होइ जे, 2 महीना प्रधानी बची है, कब होइ जे? बात तो सही कहत बाट्या। हमहू कह के आई जाए, प्रधानी लड़त है, अब तू रोक ले, देखा हम देखा कैसे निकाली था पे सीट। उ कहत कहे सुने बाटे? कौन? घरे में खाए के चाउर ना है, ये कहीं लाई भुजावे। उहे नियत है बा। का कहे के मतलब तो है? घरे में फुटी कौड़ी ना बा, और तू जात बाटे प्रधानी लड़े। अरे काहे नहीं लड़ सकत, का बताए बैठी है, हैं? कैसे लड़ लेबे प्रधानिया? अरे हम न लड़ब तो तोहका लड़ाई देब। का कहा? अरे तोहका लड़ाई देब। बात तो एकदम सही कहत बाटे, प्रधानी हम लड़ब तो हम प्रधानी जीतबो करब हम। हाँ, जौन तनिक रखे है लाज गहना गिठी उहे बेचा जाए फिर, तब तो ना बोलबू, ना तो हम बेचित तो बोलतू हमका। दिमाग तो बहुत ज्यादा लगावत है तू। अरे दिमाग भगवान देहे ना, एक काम करा, तुहू गाँव प्रचार करा, हमहू प्रचार करी। ठीक बा। और एक अलावा रख दे और निकल ला खट से गाँव में। ठीक बा। ए बिट्टी, के सियार के मोहे राम राम, जौन मने सुखते बोलत ना बिट्टी बिट्टी। तू कैसन बोलत बाटू बिट्टी? जैसे बोले के चाहिए और कैसे? अच्छा, तोरे घर के देखात ना बाटे, तोरे अम्मा बाबू कतो गा बाटेन का? हाँ, कतो गए बाटेन। काहे का, कौन कामो बाटे? कै बजे तक अइहें? उनका शाम हुई जाए, आवत एकदम रात हुई जाए। अच्छा, अब के हम ना लड़त ही प्रधानी, अपने अम्मा बाबू के दू बताए। अच्छा, ई बात है, तबे सोचे का म्याँ म्याँ करे चली आए, हमार बिट्टी बिट्टी करत यहाँ। बिट्टी देखा, प्रधानी के माहौल पर लड़ा उड़ा जिन, ठीक बा? अपने अम्मा बाबू के बता दे कि ओटवा हमइन का देइहैं। हाँ, जे प्रधानी के माहौल रहा, तैसे बोलबे न करत हन, मानी जे का लड़े के रहत, मार मी मी करे रही। अच्छा, तोरे अम्मा बाबू अइहें, बता दू, कह दू, हाँ, हमार कल्लू के मेहरारू आए रहीन बस, ठीक बा? चला ठीक है, बताए देबे।